अच्छा, तो ऐसे पैसे चाही? एक काम करा, जा गल्लके में रखा, ले ले, जा, जा, जा। हाँ, हाँ, ले ले, अब पूरा पैसा ले लिहू, एक्का जिन छोड़ो, एक्का। अब मजा आए। ए, चल हफ्ता निकाल। नमस्ते मैडम जी। नमस्ते गवा तेल ले, फटाक से हफ्ता निकाल। मैडम जी, बहुत जल्दी चली आऊ। जल्दी चली आए? हम कहत रहे एक आध साल बीत जाते, तब आउतू। हम पूरा साल भर एक हफ्ता एक्के दिन चुकाई दिए। रुक। एक हफ्ता के दाई न पावत हा, साल भरे के इकट्ठे चुकाई देबा? हाँ, हाँ, चुकाई देब साल भरे के। चल पहले निकाल जल्दी हफ्ता। मैडम जी, पैसे नाई बाटे, कहाँ से हफ्ता? साले हफ्ता निकाल, नाहीं त तोर दिमाग छाई छाई कई देब। मैडम जी, बंदूक दूर करा। उ का हुआ है ना, सुबेरे से वही दुकान खोल दे बाटी, बोहनी बट्टा नाई भई बिया। अरे तो आज सुबेरे खोला ना, एक हफ्ता तो कमाना है। एक हफ्ता से करे ससुरारी। ससुरारी? हाँ। अरे तोर मेहरारू तो मरि गई बे, का करे ससुरारी करे है? उ का हुआ है ना, हाँ। हम अपने सासू अम्मा के पटाए आई। अरे राम रे, ऐसे ना हमसे मतलब, चल हफ्ता निकाल जल्दी। निकाल साले हफ्ता, नहीं तो बहिनी तोर हम काम तमाम कर देब। निकाल हफ्ता। मैडम जी, माफ कर, पैसे नाई बा। हे मैडम, हाँ। रुको, हम अब्बे 1 मिनट में आइए। ठीक है। ए लड़की, का? चल हमरे साथे। ना जा तोरे साथे। अगर हमरे साथे ना जाबू, जहाँ लिया के जाता ही ना, इतना गोली, इतना गोली तोर भेजा मारब, तार भेजा फाट के छितराए जाए। ना जाब। कहो तो चल। ना जाब। चल ना तो गोली से ना डर लगता रे तोरे। ना जाब। गोली मार देब। चल जल्दी। बड़की गुंडी मैडम, माफ कइ दे, बंदूकिया हटाए तो आई एक पैकेट कुरकुरे खियाऊ। शांति से खड़ा रहा ना, वो कुरकुरे तोरे मुंह में भर के मारब हम। ए, चल फटाक से दुकान से सामान खरीद। हमें ना जरूरी सामान, हम ना खरीदेब सामान। कहो तो ही सीधे सामान खरीद लेना, तोका दुनिया से खत्म कइ देब। ना खरीदेब, हमें ना जरूरी बे। ए, जरूरी ना बाटे, 10 से 5 की जल्दी खरीदा जौन खरीदे के होई। दे दे भैया, दो पैकेट कुरकुरे दे दे। कुरकुरे लेबू? हाँ, दो पैकेट दे दे। हाँ, ला। चल हट। हाँ, तो अब तोहरे दुकान के बोहनी होइ गई। अब फटाक से पैसा निकाला। बोहनी तो होइ गई। हाँ। लेकिन एक बात कही, हाँ। अब भले तू दुजने गुंडाई करत बाटू, लेकिन दिमाग का खूब तगड़ा लगावत हू। कैसन दिमाग? लियाई के एक बोहनी करवाई दियो। कैसे ना मानबे? मैडम जी, ला, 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 मैडम जी, ला। हफ्ता निकाल, आओ निकाल। आओ निकाल। यही 10 रुपया बा। ए, मुहना में भर देबे बा बंदूक, खड़ा रहा शांति से। ई का हवा ई? ई? ई का हुआ है ना, हमरे सासू अम्मा कह रहे हैं कि हम्मे बीद उ ले आया हार बनवाए के हुई हाई। देख ला मैडम जी, ई इतना चोरी करत बा कि अपने बुढ़िया सासू खातिर हमसे सर झूठ बोलत, एकरे डर नाय लागत रच्चऊ। का रे चिरकुटवा, तोका हमसे सबसे डर नाय लागत रे? ई करिया करिया बंदूक देखात जाए, ई बंदूक से तै नाय डरात है? डरात ही, हम बहुत डरात ही। कुल पैसा चोराए के रखे रहे। डरात ही। कहत रहे पैसा नहीं। हम तो देश मना करत रहे। माफ कइ दे मैडम जी, माफ कइ दे। सुन ले हमार बात कान खोल के। हाँ। हमरे पास तोरा ही एक इलाका नाय ना, हमरे पास बहुत ज्यादा इलाका बा, ठीक है? हम सब चारों कति जाए के रहते। और अगर आज के बाद नौटंकी करबे ना, तो ऐसे भेजम तोर गोली मारब, तोर पूरा परिवार खत्म कर देब। मैडम जी, इतना पैसा धरे में कहत हमरे लगे पैसा ही नाय बाटे। अरे गुंडी मैडम जी, तू गजब बात करत बाटू। पूरा कमाई तू से ले लेबू हफ्ता में, हमार घर परिवार कैसे चले यहाँ? सुन ले, अब तो आवत रहे हफ्ता में वसूली करे ना, हाँ। अब महीना में वसूली करे आउब। हाँ। वसूली करे जहिया आउब, तहिया पैसा बटोर के रखे रहे। तीन पाँच ना सुनब, अगली बार अगर तीन पाँच करे ना, तो ऐसे तोर मुँह में गोली मार दी। जौने दिन आवे लागो, अब फोन लगा दूँ, हम दुकान बंद करके भाग ले भाई। फोन ना लगाओ, और दुकान बंद करके भाग जाबा ना, तो जान ले तोर पूरे खानदान के उड़ा देब, धाई, धाई, धाई। एक दूर कर रहा, अपन बंदूकिया दूर कर रहा। बटोरा फटाफट मैडम। अरे मैडम, बटोरा तो है, कुल ऐसे चुंगोर चुंगोर धरे बाटे कि मैडम जी, ए, का? ए चिल्लरवा छोड़ दे, अपने सासू अम्मा भी ले जा। जबान ना चलावे कहई। हम सब जब पैसा हियाँ बटोरी, वसूली करी, तो तोका चुपचाप सुने के और देखे के है। आँख से देख और मुँहे सुन, ठीक? अरे, कहा थे? काने से देख। काने से देखी? हाँ। ठीक बाटे, देखत हई। अरे माई रे। ए मैडम जी, ई जौन पैसवा बाटे ना, ई लुटावे में मजा आए ना? लुटावे नहीं। काहे? तोरे भैया के बारात जाए का जो लुटाबू? भैया। अरे मैडम जी, ना। मारा नहीं, हफ्ता ना मिले हमका साइकिल। चलाई का है। समझ गया जितना समझाए हैं? समझ गया? हाँ, समझ गए। आगे अगर चालाकी करे कोशिश करे ना, धांइ से उड़ाई देबै। ए, कौनो चालाकी नहीं करब। एक मिनट, एक मिनट। ये बताओ, हाँ। कहूँ और तो पैसा चुरा के नहीं रखे हैं? हाँ, रखे बाटी। कहाँ? जल्दी बताओ, जल्दी। अरे, नाहीं रखे बाटी, पूरा पैसा लइ चली जात बाटू। हमार दुकानदारी कैसे चले? हमार घर परिवार कैसे चले? अगले बार चालाकी ना चले। चलो। अरे माई रे, दुनो गुंडी पूरा लूट के लइ चली गई ना। ए, चल फटाक से हफ्ता निकाल। हम कौन दुकानदार है जौन हफ्ता निकारब? हमरे दुकान उकान नाहीं, हम कहाँ से हफ्ता देई? तै दुकानदार न हो? नाहीं। तोरे दुकान नाहीं बे? नाहीं बे। चल ठीक है, तब हमरे साथ आओ। चल घुस। अब यह दुकान के मालिक तै होइ गए आज से। अब फटाक से निकाल पैसा। हफ्ता? हफ्ता निकाल। ला। अरे मैडम, इतना पैसा ये अपने जेबा में रखे रहा, कहत रहा हमरे लगे पैसा नाहीं ना। काहे झूठ बोले है? झूठ नाहीं बोले, मतलब हमरे लगे पैसो रहबे की, लेकिन दुकान के हम मालिक थोड़ी रहे, दुकान वाले हफ्ता देते ना। हाँ तो सुन ले। हाँ। एह दुकान के मालिक अब से तै होइ गए, ठीक है? हाँ। हम सब हर महीना आउब तोसे हफ्ता वसूली करे, फटाक से हफ्ता निकाले रहे, और नाहीं तो हम कुछ सोचब वोचब ना, ऐसे तोका उड़ाई दे। ठीक बा, ठीक बा, हम हफ्ता एडवांस में निकाल के रखे रहब। हाँ, ठीक है। ठीक है। हाँ, चलो ठीक, मैडम। ठीक बा, ठीक बा। एकदम मस्त हो सरवा, हमार 500 रुपये भले गए, लेकिन दुकान मिल गए, ए दुकान के हम मालिक होइ गए, एकदम मजा काटब राजा। का भैया, सामान चाही, का लेबा? हाँ? हाँ। कौन है रे तैया? भैया, दुकान मालिक। दुकान मालिक? ए ससुर के नाती, 2 मिनट मूते का चला गए, हमरे दुकान का मालिक बन गया है। ये दुकान हमार है, दुकान का हम मालिक है। निकर सारे बाहर, निकर, निकर। हम निकरब, हमका चूतिया ना बनावा, हफ्ता दे 500। हफ्ता दिन बाटे 500? और का? अब पूरा अपन गल्ला के पैसा दे दिन बाटी हफ्ता हम। ये दुकान हमार है, पूरी पूंजी हम लगाए बाटी। आइए हमसे दादागिरी करे, निकर, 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 निकर। तो हाँक दे का यो चप्पल। बरदा ससुर नाती नहीं के, हम्मे सामान देही। अब बोल तोहइ का चाहिए? भाग, दिखाई जिन परा। सारे नहीं तो हफ्ता देबे, दुकानो हमार सारे कब्जा करें, बरदा सारे। आप कौने काल निचकाई रे? का हुआ है रे? का हुआ है बोल? मैडम जी, हमार पैसवा वापस दे, दुकनिया वाला हमका मार के भगाए देहेस। दुकनिया वाला तोका मार के भगाए देहेस? मैडम जी, ठीक है, नहीं तोका केहू मारे, केहू काटे, ओका हम का करी रे? मैडम, तोका ऐसन दुकान देख रहा, जौन के मालिक सिर्फ हमहिन रहे, ओकर मालिक कौनो पहले से रहा। तोका सारे इतनी बड़ी दुकान दे दे रहे, जब तक कब्जा ना कर पाए तो मैडम जी लगे का करी है, का करी है बोल? मैडम जी, बड़ी मुश्किल से पैसा इकट्ठा करे दे दे, गरीब मनई यही। हम सब दारू चरस ओका पी लाए। इतना जल्दी? और का, हम सब एक एक मिनट में पैसा उड़ाई फटाफट। मैडम जी, कतौ से मार जुगाड़ करा, जानता हूँ भूखे मर जाब। सुन, सुन, हमरे सबके टीम में शामिल होबे? तोरे टीम में हम कट्टा बंदूक ना चलाए पाए, जानता हूँ, हम गरीब मनई है, ईंटा पाथर ढोइत है। अरे पागल, तोका के कहत है कट्टा बंदूक चलावे के? तब? बस खाली हमार साड़ी साया धोए के बा, मैडम के सूट सलवार धोए के बा। और टाइम टाइम से मैं सबके बना खियावे का है। हाँ। नहीं, हमरे बस के ना है, तोहार से कपड़ा धोब और खाना बनाब, ठीक बा? हाँ, चल, तो हट। भुलाई जा। पैसवा दे दे हमार, ना तोहर गोड़वा पकड़ के लटक जाब। अरे पैसा खत्म हो गया, कहाँ से मैडम देइहैं? मैडम जी मार देई का सार के? अरे नहीं मैडम जी, कहाँ जमाना है, पाप लदबू अपने सरे पे। देख, हमार भेजा बहुत तेज गरम बा, हम जहाँ जहाँ जाते ही हमार ठीक से बोहनी ना हो पाती है, हम तहिन के मार देब। मैडम जी, गरीबे मनई मिले रहा तोका लूटे खातिर। सारी लूटे कैसे नाई रे? हाँ? इतना हट्टा कट्टा बाटा तू गरीब है, हाँ? बहुत गरीब है, इतना गरीब है ना, पूछा जिन, हमार ना राशन कार्डो ना बना बा। अरे, जितना तू पैसा दे रहा है, एक दिन के दिहाड़ी है। नंबर 1। ई बताओ मैडम। नंबर 2। तोरे लगे का 500 रुपये रहा और ना पैसा रहा तोरे लगे? हमरे लगे अगर पैसा होत, हाँ। तो तोन्हन के लगे काऊ करे मैडम जी, उतन पैसा मांगैया, काऊ करे? ठीक बा मैडम जी, जाता है। निकल। जा, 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 निकला यहाँ से, जल्दी। निकल, फटाक से निकल। बर्बाद करा। हवा आवे दे, निकल। चलो मैडम। निकल। एक एक से कुकुर मिल जाथिन साले। के है घर में? फटाक से निकला, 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 निकला फटाक से। लागत मैडम जी, ये घर में केहू बाव नाई। हाँ, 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 का हुआ है? दीदी, दीदी, हमरे घर में जिन चोरी करा, हमरे घर में कुछ ना, तोहरे गोड़वा गिर जाते, तोहरे गोड़े गिर जाते, हमरे घर में कुछ ना, हमरे घर में जिन खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो। हाँ। हम सब लूटई, फूकई, चोरी करे ना आई यही। तब का करे आई हो? ये बताओ, तू सब बड़वार आदमी है? बहुत बड़वार आदमी, घर दुआर देखत ना हो। हाँ, घर दुआर देख के लागत आ। हम सब एह एरिया के ना बहुत बड़ी गुंडी यही। कहा थे हमरे घरे में जिन चोरी करू, प्लीज दीदी, प्लीज। हमार बस में ना, भेजा उड़ाई देब बात। हाँ, हाँ, सुनावा। हाँ, तो हम सब एरिया के बहुत बड़ी गुंडी अही, गरीबन खिया लूटी थी और अमीर के मदद करे अही। ला, तोहर मदद करत ही हम। का बात करू दीदी? का बात करे? आज हम पहली बार देखत हई गरीबन खिया से लूट के अमीरन में बांटत हऊ, और कुल गुंडा होत हैं ना, अमीरन खिया लूटत हैं, गरीबन में दान करत हैं। अरे, जितना कहत है उतना करे, जौन पैसे दे हैं ना, जाए के चौराहा पे चाट, चाउमीन, फुल्की, जवन खाई खाओ, खूब एकदम पेट भर के खाओ। एक मिनट रुका, आ गई। ला, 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 दीदी, बैठ, बैठ, पानी उनी लेके आए। दीदी के पास इतना टाइम ना है ना, दीदी के का कहत है रे, हम सब गुंडी अही। तब का कही, गुंडी? हाँ, गुंडी का गुंडी। हाँ, मैडम जी बैठे। हमरे सबके पास बैठे के टाइम ना है ना, हमका सबके बहुत घर देखे का है, बहुत घरे में दान करे का है और बहुत घरे में चोरी करे का है, ठीक? ठीक बाटे, हफ्ता हफ्ता में आवत रहो, ठीक है? का करे? हफ्ता देबू का? नाही दे पैसवा हमें। तो है? हाँ। जहाँ एक घरे पैसा दे देथिन ना, हुआँ दोबारा ना आउतिन, कहू समझू? दोबारा ना आउबू? नाही, दोबारा ना आऊ, ठीक है? अगर तोका अपन स्वागत करवाए के होई ना, तो एक बार हमरे कारखाने में चली आऊ ना, तोहार स्वागत खूब अच्छे से करब। हमें मार के? मार के नाई, तोहार जो ना है ना, अच्छे सेवा पानी करब। चल ठीक बा, हम तोर साथ हो चली। अब्बे ना चले जरूरत क्या है? हम खुदे ही आउब, तोका तोरे हियाँ बोलाउब, बोलाए के लई चलब, ओकरे बाद तोहार ऐसन सेवा करब, ऐसन सेवा करब ना कि जिंदगी में कहूँ भुलाए न पउबू। ठीक बाटे, ठीक है, जा, जा, जा। ओए! का मैडम जी? हफ्ता निकाल, हफ्ता। अरे मैडम जी, तुहूँ गजब बात करत हू, भांग वांग खाए हू का? अबे एको दिन ना बीता, हफ्ता मांगे पहुँच गया हू। इनका समझाओ मैडम जी। हम सब है ना, जब पैसा खतम होए, जब हमार से मन करे तब हियाँ आउबै। तू खाली पैसा देहे, जब बात जिन पूछा। कतौ प्रधानमंत्री हो, जबरदस्ती करत जाबू। हम सब गुंडी है ना, बंदूक लेहे डरात ना यहाँ। जब देखा हर बात में तान देही, ऐसे लागत दागिन देही। हाँ, दाग देब। हमरे सबके पास दारू के पैसा नाई बाटे, ठीक है? हमार सबके जब मन करे, महीना में, एक दिन में, आधा दिन में, जब मन रहे तब हम वसूली करे और तोहे देख पाई। लेकिन ये तो गद्दारी वाली बात भई न मैडम जी। का गद्दारी? दिन भर कमात हैं। अरे जितना कमात है तो हम जनता ही बाटी, गाँव वाले सारे पूरा उधार कर देत बाटे न। एक तो तू से भी आए बाटू, जब देखा तब वसूले पहुँची रहत हू। का उधार तू देत है? अब देख परत है, गाँव वाले हैं, नहीं आए देब सर, रोबाई लेत हैं। का रोबाई जान नहीं प्यारी बे? जान प्यारी बाटे, लेकिन तोसे से डर बहुत लागत बाटे। हाँ, तो निकाल हफ्ता। लेकिन गद्दारी करू कि नहीं तू? तू कहे रहू कि एक महीने बाद आऊ, लेकिन एको दिन ना बीता, अब पहुँच गए। हे, चल ठीक बाटे, पैसा हमका सही के दे दे, हमरे सके लगे पिए खाए बदे नाई बाटे, फिर 2 महीना बाद आऊ का मैडम जी? पैसे ना आए। पैसा नाई ने? नहीं। ऐसे कैसे पैसा नाई ने? अगर तोहे इतना पियवास लाग होय, चली जा ठेका पे, हुआँ बंदूक ऐसे सटाई दियो, बोतल के बोतल दारू दे दी तोहे। ए मैडम जी, एक खी तू मारा उधर से धका, एक खी इधर हम धका। अरे धकाक फकाक से जिन मारा, मर जाबै हम। अरे हमें छोड़ दा। अरे जब तोका तोर जान इतनी प्यारी बाटे तो काहे फटाक से पैसा निकाल ना देता है? पैसा निकाल दे, नो बकवास, हम सब निकल ले फटाफट। लेकिन एक बात बताई गुंडी मैडम जी, बुरा जिन मानू। हाँ, बोल, बोल। जब से तुसे आऊ हफ्ता वसूल गऊ हमसे ने, एकदम से नक्षत्र हूँ नक्षत्र, एक्को ग्राहक ना आई कालिन से। ऐसे हूँ ताई कहत रहे ना, हमरे लगे 1 रुपया ना, हम जबरदस्ती निकाल ले रहे हैं, निकली? हाँ, नहीं, नहीं, नहीं। तो फटाफट निकाल। अब पैसा नहीं ना। अरे, फटाफट पैसा निकाल। अच्छा, तो ऐसे पैसे चाहिए? हाँ। एक काम करा, जा गल्लके में रखा, ले ले, जा, जा, जा। हाँ, हाँ, ले ले, अब पूरा पैसा ले लिहू। एक्को जिन छोड़ो, एक्को। अब मजा आए। हाँ, हाँ, दोनों जनी पूरा पैसा ले ले, पूरा पैसा। खूब जबरदस्त। का खोल दे? इतना गोली मारब, इतना गोली मारब ना कि तोर भेजा खराब हो जाए। अरे, आज हम तहार दू जने के भेजा फ्राई कर देबै, वो कड़ुक तेले में। रुक जा, रुक जा। अरे, रुक जा। हेलो, हाँ, इंस्पेक्टर साहेब, जय हिंद। हाँ, 50,000 के इनामी दुनू गुंडी। हाँ, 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 अपने किराना दुकान में हम बंद कर दिन बाटी, जल्दी से आवा। हाँ, वैसे साथ हमार 50,000 रुपयो ले आया। हाँ, हाँ, जल्दी आवा। जिंदा बाटू कि मर गऊ? अरे खोल दे, कहा तही? अरे जब पुलिस आए तबे खुले, ओसे पहले ना खुले। अरे भाई, एक बार हमरे हाथे लग गए ना, तब की बात तोर जान नहीं, तोर जहान निकाल लेब। अरे राम हो राम, दुनू जनी तो हम परेशान करके धाई ले रहीन। आज तो पता लागे, जब तक पुलिस ना आए, तब तक हियाँ से हम भागब ना, नहीं गोली मार के हमार दरवाजे तोड़ देंगे।